हे बड़कई जीजी, तनी वही वाली गौनवा गाय दे एक चक्कर तो फिर मजा आइ जाए। अब बच्ची हरे, तुम सब केउ हमका रोज रोज जबरदस्ती लै आवत हो झुलना झुलावे, हमार आदत परी जाती है। अब जब भाई गुड़िया होइ न जाए तब तक तुम सब केउ मरबू हमसे गौनई गवाए गवाए के हमार हालत खराब कइ देबू। कलिहा यही तिना गाय के गई ना बहिनी, बहुत हमार मुँह पिरात रहा, मुँह अपने कैती पिराए, मूड़ अपने कैती पिराए। एक तो गावे बजावे इतना जोर लगाए के तुमका सब जनी का का। हे बड़कई जीजी, एक ठी गाय दिया, जब तक गौनई नहीं गउतू तब तक झुलना सूने सून लागत है, बिना गाए वाए नीक लागत नहीं। एक ठइया एक चक्कर गाय तो दिया। हाँ, तुम दू जनी गावा, हम ओसरी लेबे। तुम दू जनी कबो कौनो चक्कर गौतू नहीं। अबे हम तुम्हरे दू जनी के मुँहे इतने दिन से आइत जाइत है, कबो गौनई न सुनिन होबे। ए बड़कई जीजी, एक ठइया एक चक्कर गाय दिया, नहीं बहिन घरे से बोलौआ आवे लागे। हमका का, हमार सास तो कुछ न कहिहैं, तुम्हरी सास तुमहिन का बरबरइहैं। हे बहिनी जीजी हरू, देखत यहाँ अपने सब जनी जबरदस्ती हमका बोलाए बोलाए के लवइहैं, और फिर जौन है कि हमहिन से गौनई गवइहैं, और फिर कहिहैं तुम्हारी सास तुमहिन का बरबरइहैं। अब इनहिन सब जनी के जातिन हम रोजे जाई थे, तो रोजे एक चक्कर हमरे हियाँ झगड़ा हुआ थे। एक तो का करी, अब लइके आवत तो कही तो एक चक्कर झूल लीन जाए, फिर चलीन जाए घरे। तो कहिहैं नाही बड़कई जीजी, अब आई है तो अब झूला बैठी रहा, दोपहरिया भर झुलइहैं। तब भाई में हमरे सास के कुछ नहीं समझ में आउते। बरखा बूंदी के दिन में कथरी ने उधे रहा थी, अपन कथरिया का ठइया उलोट डावत ही बहिनी हरी। और जब कथरी वथरी बीन डावत ही तो हम जाई थे तो हमहिन का बर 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 लगावत ही। अब का करिए, दोनों पाछे पड़े रहत ही, हियाँ ना आई तो ये दोनों गुस्साए, और हुआँ ना करी तो सास जाए तो बरबराए। हे बड़कई जीजी, गाय दिया ना एक ठइया, काहे के ताई इतनी देर से चरौरी करवावत यहाँ? चला बच्ची, चला बच्ची, गाई थे, गाई थे, गाय बिना तुम दो मिला हमार जीव कहाँ छोड़बो। अगले चक्कर से हम कबो जौन है कि तुम्हरे सब जनी के साथे झलुना झूले ना जाबे। बनवारी भैया जौन 20 दिन पहिले से झलुना डाल दिए थी, तुमहिन दू जनी के ताई झूले के ताई, अब की मिनहा कइ दिया अगले चक्कर से। हाँ, कि अब की भैया झलुआ लुआ जाया ना, हमारिन गत रहा थे, उनका काम है तो उभान लाए, पटना लाए, जाए के चल देही। अब हमहिन का गवाए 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 तुम दो मिला हमारिन हालत खराब करत हो। नैनन से नीति झरी लागी, जब से लगा सवनवा ना। नैनन से नीति दिन झरी लागी, जब से लगा सवनवा ना। नैनन से नीति दिन झरी लागी, जब से लगा सवनवा ना। केही संग खेले रंगनवा ना। फागुन मा गोरी रंग खेलती हैं, केही संग खेले रंगनवा ना। नैनन से नित दिन झरी लागे, जब से लगा सवनवा ना। चैत मा सेवंती सुर फूले, बैसाखे लिखा अमनवा ना। चैत मा सेवंती सुर खिले, बैसाखे लिखा अमनवा ना। तुलसीदास जेठ कब लगिहैं, कब होइहै हरि से मिलनवा ना। तुलसीदास जेठ कब लगिहैं, कब होइहै हरि से मिलनवा ना। नैनन से नित दिन झरी लागी, जब से लगा सवनवा ना। चलो बच्ची हरी, अब खुश है ना, अब झूलना रुकाओ और चली हम अपने घरे, नहीं आज तुम दो मिला हमें मरवाइन के मनबू। हे बड़कई जीजी, एक ठइया और गाय द्या तू, तो फिर बड़ी खुश होइ जाई, तो फिर चला जाते। अबे का गाऊ, एक ठइया तो गाऊ। ए बच्ची हरी, तुम दो मिले यही दिन हमसे रिरिया करत हो, बड़कई जीजी, बड़कई जीजी कह के, और हम टाल नहीं पाए तुम्हारे सब जनी के कहा। सोची थे बहिन, जब मिनहा करबे तो यही कहबो, बड़कई जीजी गावत तो नखरात ही मार। और लेकिन किया नहीं जान तू घरे में जाई तो घरे में कौन घमासान मचा थी। हे बड़कई जीजी, अच्छा एक ठइया गाय दे रिरियाबे समझ के। झूलना पड़ा है मणि पर्वत पे, हम सखी झूलन जाबई ना। झूलना पड़ा है मणि पर्वत पे, हम सखी झूलन जाबई ना। काहे की डोरी कहे कई पटना, काहे की डोरी कहने कई पटना, हम सखी झूलन जाबई ना। काहे की डोरी कहने कई पटना, काहे की डोरी कहे कई पटना, हम सखी झूलन जाबई ना। रेशम डोरी चंदन कई पटना, रेशम डोरी चंदन कई पटना, हम सखी झूलन जाबई ना। रेशम डोरी चंदन कई पटना, रेशम डोरी चंदन कई पटना, हम सखी झूलन जाबई ना। झूलना पड़ा है मणि पर्वत पे, हम सखी झूलन जाबई ना। राम के मार जीत दयु के तू अब देखत हा, देखत हा, घरे में सब लकड़ी कंडा भीजा जात है, घरे में सब लकड़ी कंडा भीजा जात है, बरखा यही तिना के होत है। देखत हा इनका सबका, ये सब बौराए गए हैं, बौराए गए हैं। हियाँ झूलना झूल रही, यहाँ लड़का बनी, यहाँ लड़का। अब एहके दुइनो के सास ललका दखिनहिया कुछु नहीं कहती, तिया मारे है, हमरो पतोहिया खराब करे है, यहू को बढ़ाए दियत है। हैं? जौनी तिना आदत इनके दुइनो के है, वही तिना डबाए दियत है। नहीं, ये झलुना लुना के नाव तक नहीं जानत रही, लेकिन इनके सबके कहे में तब की साल तो नहीं निखरे पाई, अब की साल अपनी मनमानी करे लाग। बस बच्ची हरिउ, कि और गाय कई कड़ी? नाही, नाही माई हमरे, नाही गावा, गावा, तुमहिन गावा में सियरे हा, गावा, गावा बहिन देखा, हम सरियाई तह गावा। अरे मोरे दादा रे दादा, बहिनी हे ललकी दखिनहिया, ललकी दखिनहिया, हमरे सासू अम्मा आई हैं का झलुना लगे बच्ची, आए? हमार सासू अम्मा आई हैं का, हमें जैसे लाग, अबहिन जब गौनई गावे का कहिन कि बहिनी कई कड़ी गाई ओसरियावे का, तो फिर हमें जैसे लाग हमरे सासू अम्मा कही हुए गावा तो हम ओसरियाई। कई बहिनी, तुमहिन दो मिला बोले हो ना, हमें ऐसे लागे ना कि हमार सासू अम्मा कहती हैं बोले हो तुमहिन दो मिला ना, सच्चे बताए दिया हमका, हमरे बहुत जोर के डर लागत है। हे बड़कई जीजी, हम तो नहीं बोले नहीं, जौन है कि ललका चाहे जौन कही हुए, हम तो ओसरियावे का नहीं कहिन भाई। हे बड़कई जीजी, हमहू तो नहीं कहिन, हम तो कुछ बोलबे नहीं भइन अबे, तो फिर हम तुमका ओसरियावे कैसे कहबे? अरे दादा रे दादा, हे बड़कई जीजी, तुम्हार सास आई है, तुम्हार सास पछवा तनी के देखा तो। का बच्ची हरी, फुरे तुम दू मिला कहत अहा, फुरे कहत अहा हमार सास आई? अरे मोरे माई रे माई, फिर तो आज हमार खैर नहीं। नाही नानी हमरे, तुम्हार सास नहीं आई हैं। गत के झूल लिया झूलना, जितना मन कहा उतना झूलना झूल लिया। आज छोड़ब ना, आज छोड़ब ना, यक्को मिला का तीनों मिला का आज पिटबै। आज तुम ललका दखिनहा या ना सोचो कि हमार सास नहीं अही तो हमें ना मरिहैं। आज तो छोड़ब ना यक्को जनी का। तुमहिन दू जनी हमरे पतोहिया का बेकार करे है, नहीं हमार पतोहिया घर से निकरे तक नहीं जानत रही, लेकिन तुमहिन दू जनी आए के जबरदस्ती बड़कई जीजी, बड़कई जीजी, चल चली, चल चली कह के वहका मारे अहा घर से निकार निकार के झुलना झुलाए झुलाए के वहके आदत खराब कइ दिहो। आज तो छोड़ब ना एक्को जनी का। का बड़कई अम्मा, आज तुम हमहू सबका मारबू, आज हमहू सबका ना छोड़बू? अरे मोरे माई रे माई, हे दखिनहिया हे, उतर भाग, उतर भाग, बड़कई जीजी मार खाए तो खाए, कम से कम हम सब तो न मार खावा जाए। हाँ बच्ची, तुम फुरे न कहत अहा, एक तो बड़कई अम्मा बहुत बेधड़क मार मारबो करत ही, बड़कई जीजी जनबे करत ही, वही तो मार खाए हैं, उनके तो आदते पड़ गया है। हम दू जनी अगर एक्को सोटा पाए जावा जाए ना, तो फिर देखा कौन हाल हुआ थे हमार दू जनी के। हे बच्ची हरी ललका दखिनहा, देखत हा, देखत हा, अरे कम से कम हमें झुलवा पर से उतार लिया, हमहू चली तुम्हरे सब जनी के सथवा। तुमहिन दू जनी हमें जबरदस्ती लइके आओ, नहीं हम तो आवे के लिए खुदे तैयार नहीं रहिने, लेकिन कि मोर जीजी हे जीजी कह कह के लइके आयो। अब हियाँ देखत हा, एन वक्त पे जब हमार सास लबदा लइके आइ गई, तो भागे लियत अहा दो मिला, हमें नहीं सोचत अहा कि भाई बड़कई जीजी के परे। हे बड़कई जीजी, तुमका का बताई, माफ करा बड़कई जीजी, तुम्हार तो आदत यह रोज रोज मार पीट खाए की। अब हम सब थोड़ा मार पीट खाबे, हम सब भैया कबो मारी पीटी नहीं गए ही, और हमहू सब मार पीट ना खाबे। तुमका बहन तुम्हार सास मारिहैं तो एक दो चक्कर मार खाए लेहु, हमें सबका जाए दिया, पीछा छोड़ावा हमसे। वाह बहिनी हरी वाह, यही दिना के मित्र हुआ थी, यही दिना के मित्र हुआ थी, मुश्किल के समय में साथ छोड़ के चल दिया थी। हाँ तो नहीं तो भल बताओ ले बहिनी हरू, तुमका सब जनी के का हुआ, हमका ना उतार के लइके चले का चाही? आखिर अबहिन हमार सास हमें मारे तो फिर हम काव करबे भला? हे ललकी हे, तुम भाग बड़कई जीजी मोटकी के चक्कर में ना पर। अबहिन सोचो जाए कि यहू का उतार लीन जाए, यहू चले, तो ये दौड़ी न पाए, दौड़ी न पाए, मोटी टाटी यहाँ है। इनका कब से कही थे खाना पीना कम खावा पिया करा, तो इनके कौनो असर ही नहीं पड़ते। ए मोरे दादा रे दादा, अब हम काव करी, हमें तो कुछ समझे में नहीं आवत है। दुइनो तो भाग लिही, अब हम काव करी, का कही सासू अम्मा का? हे मोर सासू अम्मा, रहाई दिया ना मारा हमें, रहाई दिया ना मारा अम्मा। हे पतोहिया, हम तुमका मारब वारब ना, तुमका काहे के ताई मारब? या तो हम खाली उनके सबके सामने कहते रहिने, तुमका उनके दोनों की असलियत दिखावे के ताई कि देखा वह दोनों तुमका कितना मोहात ही, कौनी दिना तुम्हार साथ छोड़ के चल दीही गिरे वक्त पे। अब हम तुमका खुदे झुलाई ता पियंग मार मार के, अकेले तुम झूला गौनई गावा। फुरी न सासू अम्मा, तुम हमसे बहुत खुश अहा। और का खुश नहीं अही, तुमसे काहे ताई दुखी होबे, तुमका काहे के ताई बिगड़बे आए? तुमका तो खाली वही दुइनो खराब किहे हैं, का हुआ तुम्हारे थोड़ा हमें कौनो गलती दुआस है? और जौन है कि लेकिन कि अब देखा उनका दू जने के ये तीनों साथ छोड़ के जाए का थोड़ा रहा है, बलाए के लइके आई वही दू मिला और तुमका अब अकेले छोड़ के चल दी। हे सासू अम्मा, हम सब कुछ समझ गए, जौन तुम दिखावा चाहत रहो, सब समझ गए। यही दिखावा चाहत रहो ना कि जौने ललका दखिनहा हम इतना अपन बहिनिन की तीना मानी थी, वह दोनों हमरे साथे कौन तीना कह सकत ही, हमारे साथ गिरे वक्त पे कौन तरह छोड़ सकत ही। सही बात है अम्मा, आज जान गए, अब इनके दोनों के हम साथ कबो न पकड़बे। आज हमरे समझ में आए गवा, अपने घरेन वाले काम दीहैं, दूसर केहू न काम दे। चाहे जितना, चाहे जेका बहिन बनाई लिए, चाहे जौन बनाई लिए, लेकिन कि जितना अपने घरेन वाले काम दीहैं, उतना केहू न दे। अब देख ले, इनके दू जने कितना कहे के बावजूद आई रहिने, और यही दिना के समय पे हमारे साथ छोड़ छोड़ दोनों मिला भागी गई। अच्छा, अच्छा, चल, अब हम झुलाए दी, झूल लिए एक झटका। हाँ तो भाई बहिनी जीजी लोग, देखियो आप लोग हमरे जौन है कि सहेलिन हन का, हमका रोजे चरौरी बिनती कई के झुलना झुलावे लावे। और आज हमार सास आए गई तो कौन तीना हमका एन वक्त पे छोड़ के भाग ली। अरे कम से कम हमहू का जौन है कि उतार के हमरे साथ चलती, हमहू कहती कि हाँ भागा जीजी, भले की मोटी टाटी यही तो का भाई, लेकिन देख लिया साथ छोड़ छोड़ भाग गई। लेकिन हमरे अम्मा कलाकारी न जानी कि हमरे अम्मा हमें मारिहैं न बल्कि झुलवाइन लगी। हमें देख लिया, ये तो खुदे पियंग मारे लगी। हमें बहुत खुशी है कि हमार सास हमें बहुत मानत जानत ही। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरियो, आप लोग अखियाँ झुल्ला उल्ला पड़ गा कि नहीं पड़ा? हमें क्या तो बहिनी हरियो पड़ गा है, झूली तो सब केउ गौनई गाई थे, ये में तनिक लड़ाई झगड़ा हुआ थे। हाँ तो भाई बहिनी हरियो, बारिश हुए लाग गया, अब जाइता सासू अम्मा के लइके घरे, नहीं भीज भाज ज्यादा जइहें तो फिर बुखार उखार चढ़ आई। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, बताओ जरूर कइके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जोने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरियो सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय। सावन के आप सबका ढेर सारी शुभकामनाएं। चैनल का सब्सक्राइब करब ना भूलिए, जौने दूसर वीडियो आप सब तक पहुँचत रहे।